जय हो तुलसी माई, जय हो। हे माता महारानी, आज हम यही मारा तुमका लोटा से ना, गगरा से जल डावत है माता जी। हमार नंदी चली जाए, जवन नाती पोता छिन्ना भुइयां लइके सबका परिवार। आज एक हफ्ता से बनवत खवावत हमार पुलुस्ती ढील होइ जात बा महतारी। अब तो चली जाती, चली जाती माता जी, हम आपसे हाथ जोड़त ही, हमार मनोकामना पूरी किहू। जय हो तुलसी मैया, जय हो मैया महारानी। ई मामी का मनावत है दीदी? मामी मनावत है, हमार इतना सुंदर सुंदर नात नातिन कब्बो अपने घरे न जाए, रोजे हमरे लगे रहे। जय हो माता, जय हो। चली देखी अब रसोइया मा का है, नहीं तो जो हुआ उबियाई जात बा, मुलाई खाना ना हमें फुर्सत दियत बा। हे मामी, हे, चैया वैया न देबू आज? अरे भैया, अबहीं तो हम जल डार फुर्सत करत ही, कितनी जल्दी हम हेलीकॉप्टर होइ जाई, तोहरे सबका चहिया होते सबेर चाही। मामी, बहुत जोर भूख लाग बा, हाली बनवा चहिया। कहाँ गई तोहार माई? अबे माँ, मम्मी सोवत है, उठी ना है ना। तोहार महतारी सोवती बा, तोहार सबके हम ठेका ले है, हफ्तन से डेरा डारे बाटे, जाक नाव ना लेती है महतारी तोहार। मामी, ये बहुत नीक लागत बा, तोरे घरे बहुत मजा आवत बा। हाँ मामी, और जौन तोहार हाथे खाना रहत बहुत नीक लागत, इतना नीक हमार मम्मी ना बनौती, बहुत नीक नीक खाना तू बनवत हो। अरे वक्त हम जनते है, और का मामी चमड़वा प्यारा बाटे, उहे करतबवा प्यारा बा, जौन बने बने सबका आ दिन भर पेलावत ही। आज हम बनाऊ बना, कह दिया अपने महतारी से बनवे, जौन 10 बजे ले परे परे गंधाती है। बहुत जोर भूख लाग बा, मामी डांटत है। देखा, देखा दोनों जने, तनिका भर डांट दिया, बस पुलुक्का चुआई लागा थी, गंगा माई बहाए लगी है इनके सबके। जात हई, मामा से बताई दिया माँ। जात हई, हमहू नाना से बताई दिया। कह दिया मामी ऐसे डांटत है, चाय मांगे तो। जा बता दिया, नाना से बता दिया, चाहे मामा से बता दिया, केहू डर नाय परी बा। जैसे केहू कमाही खात है, दिन भर करत ही, तो दुई रोटी खात ही। ओ देखा, पेहटा भरे कहाँ इनके सब कह दिया खा। परे परे गंधाबे करबू, उठबा करबू। पहर भर दिन चढ़ी गवा, वही ले सौती नहीं हाथू पसरी के। यहाँ देखा, जैसे कुकुर कौआ जमुहाई लियत बा, मुँह फैलाए फैलाए। कौनो फिक्री में फाम ना है ना, न लड़का के न बच्चा के। बस जा मामी जिंदाबाद बाटी, ठेका ले हैं, पैदा करके फेंक दीही और ठेका लिए मामी। बड़ी बढ़िया नींद लाग रही, का जनी के आए बरबरात बा, नींद चट के। जो तुमका खाना चौका बर्तन कौनो चीज की फिक्री ना है ना, अखैया के बिंद पैदा कैल हूँ लइके आई यहाँ, कौनो यारी झुझुआत है, कौनो वारी, बतावा। अब हम सुबह के उठ के सुख से पूजा ना कर पाई, ई ना कि उठ जा भिनौखा अपने लड़कन का चाहिन बना के दे दिया, हैं? के दहरा तोहार ठेका मामी लेहे बाटी। लखा भौजी, अब तो कुछ ज्यादा ही बोलत यहाँ, हैं? अब नैहरे आए है, यहू ना सुख से सोई, सोई गन तो का होइगा? का ज्यादा बोलत ही, हैं? ये हमा कवन हम ज्यादा बोलत ही? अब का छोड़त यहाँ तू? अब का करम छोड़त यहाँ, हैं? निंची पहुड़ी गएन, आँख लाग गए, सोई गएन। और दिन भर जो उठी जाई तो कुछ ना कुछ तो करउबे करी थी। ई थोरो बाय कि हिंग पानी ना डावत ही। काव करत हू तू? काव करत हू? वह बाप के साथे चली जाबू, कहूँ कुछ कह देबू ना, हे बहिनी दीदी हो, वह भौजी किया हो, वह भौजी किया, बस बुराई बतला कह दिया। अब के के बुराई बतलात ही, हैं? के के बुराई बतलात ही? बुराई तो तू अपना जाए जाए घरे घरे बतलाती है कि आई यहाँ डेरा डाए हैं, यहीं खाती हैं, यहीं पियती हैं, बने बने खवावत ही, जो भी आए जात बा जाए के नाव नाय लेती हैं। और ऊपर से हमका कहती है, हम बुराई बतलाई थी। वह हाल बा छिनार रहा टुआ की जाए, हैं? नहीं तो। बहुत तहार कुतुर कुतुर जबान चलेला, कहत तो है बहुत चलेला। बताओ, बड़ी भौजाई से लड़ती है, तोहरे लिहाज नाय लागती बा। आ तोहिन कवन छोटी ननद का इज्जत करत यहा? तोहू तो तनिका इज्जत करे के चाही। मने छोटी ननद का बच्ची बच्ची कहत, दीदी दीदी कहत है। आ बड़ी भौजाई हुआ तो तोहू महतारी की नाय माना। अपने बिटिया के तो भल मानत जानत हूँ। नंदी आई गए तो तहार जौन बा घर गरुआए जात बा। दुइ ठो माई के दहरा कहाँ है, उनका धई धई खाती है। अब कवन तहार इज्जत नाय करत ही? अब का तहार गोड़वा धोए धोए पी तबे तू जानबू? गोड़वा तो गवा चूल्ही भक्खर का, गोड़वा का धोबू? भला सुख से दुइ ठो रोटी दे दे तू, चार दिन का आई रहन। हैं? हाँ, हैं, करती है भैंसियन की नाय। भौजी लखा, अब बहुत जबान संभार के बोला का बता देत ही। हमार महतारी ना जेती बा, नहीं तो आज हम बताए दीत कि हमहू जौन बाटे के के बिटिया रहन है। एक ठो बाप जियत बा, वही के मुँह देखे चली आई थी, लेकिन मारू तो एकदम से रकत रवाए दिहू, रकत कहत तो हई। यही तोहरे सहूरे से हमार हियाँ नैहरे आवे के नाय मन कहत। दू दू तीन तीन साल बीत जात है, मुला हम आइत नाय। भवानी परे जाए। हे भगवान, एस भौजाई केहू के न देहा। बिन भौजाई के रहे मुला एस भौजाई न मिले, चाहे भाई रंडुए रहि जाए त का से। भाई जे रंडुआ रहे ना, त नैहर करे के ना पउबू, जौन आए आए 10-10 दिन हियाँ राज करती है महीनन। चाहे नीकी होई, चाहे बेकारी होई, एक लोटा पनिया हमहिन देत ही। हैं, घेर्राऊ के माई ना आए तुहें दई जाती हैं, जौन बहुत मुँह फुलाए लड़ती है। हो देखा इनके, बने बने खवावत ही 10 दिन से। इनके गदहरे तो पीछे पीछे मामी मामी लागा है। ऊपर से इनके देखा, मजाल नाई न दुई बात हमारे सुन लिए। भौजी लखा, बहुत नंदिन के पाठ न पढ़ावा। हमहू गए ही, हमरो दुई ठू नंदिया हैं। सबका करत ही, खवावत ही, मुला एक जबान जो मजाल है टुपुक से बोल दी। लेकिन तुहका, तुहका भैया चढ़ाए हैं मूड़े पे। खपड़ी मूतत यहाँ उनके तू, जब्बे तू यस बोलत यहाँ। आखिर पहिलवा रहत रहन, करत रहन, तब्बो ऐसे तू बोलत रहू, कहत रहू, "विदा होइ जाए, विदा होइ जाए, घर हमार खाली हुए, सुख चैन का नींद सोई।" अब आ जाओ, ऐसे तू कतरवावत यहाँ। 4 दिन का आई जाई, चाहे 2 दिन का आई जाई, हाली हमारे गदहरे अउते ना आए। वो तो बहुत जोरन के सबके मने रहा, "नाना घरे चलब, नाना घरे चलब," तो हम लइके चली आए। मुला तू आपन जाति जनाए दिहू, जा भौजी, जा। धान अच्छा, चला। गड़ियो कटाए दिए भाई। अभी लड़ाई झगड़ा हो गया ननद भौजाई के। अब वहीं ले तो चला, आज हमार धान वान कटाए दिया, जानी? चला, हम खाना वाना जौन बाटे, झटपट दोनों जने मिलके बनाई। कटावे के है। अच्छा बच्ची, गुस्सा न परा, आवा, आवे हमार बच्ची। बच्ची न भैया, हम तोहका जानी तू जतने पानी में बाटू। अब हमहू बैठी गएन खटक्का चढ़ के। अब्बे जानत ही ना, हम अपने ससुरे में धान पिसान नाय काटित। जब हियाँ काटत रहन, तब काटत ही रहन है। अब हमार आदत छूट के बा, हमसे हंसिया हंसिया नाय पकड़ मिलत। अब्बे हमें जौन बा, केहू आवे जाए, देख लिहे, केहू चुंगली कइ दिए कि जात ही नैहरे में धान कटवावत ही। हमार तो नीक इज्जत बन जाए। अरे, यहाँ मा कवन इज्जत वाली बात बा? धान, गेहूं, पिसान सब तो अपने घरे करत के नाय करते। अब नैहरे ससुरे केहू जाए, केहू करबे न करे। अब मुँहो बांधे रहा है, जब तो न करे तब तो जानी। हैं, जो मनई खात बाय, पियत बाय, तो का मनई टहली एक ताई जौन बाय शरम करे, खाए उक ताई शरम करे। आखिर तू कह दिहू ना खाए वाली बतिया, आखिर कह दिहू। आइ गए अपने मेन पॉइंटवा पे। खाइन के तोहरे लइके चढ़ा रहा था, जैसे अपना भदेलक भदेलक खात हूँ, हाथी दंते मोटा साँड़ हुआ चली जाती है, वैसे तू जानत हो। कवन एहमा पॉइंट वाली बात ही होई गए? सही तो कहत ही, कवन गलत कहत ही? गलत कहत हो तो बतावा। आपन चप्पल हमार मुहिया कई डारा अगर हम गलत कहत होई तो। खात के जो ना लिहाजी लागत, तो करतो के लिहाजी न लागे। का ससुरे में रहत हूँ तो बैठ के खात हूँ, ऐसे चढ़े चढ़े सोए सोए खात हूँ, 10 बजे ले सोवत हूँ, बूढ़ा बने खवावत ही। तो आखिर हम भौजाई होई तो कितना दिन बर्दाश्त करबे? हमरो मनई जीव आए, तू आइ जा, तोहरा कई बहिनी आइ जाए, बाबू हैं, एक जने हमरे मालिक हैं, कुल घरन का हम अकेले बनई, खवाई, सैती, माजी, छांटी, पछारी सब करी। तनी तनी एक एक टहल के उ जनी लइ लिया, हाथों हाथ कइ लिया, तो हमहू के न खले, चाहे 10 दिन रहा, चाहे एक महीना रहा। तोहरे मुँह के लागे, तुहसे दुनिया हारी बा, नारी तोहारी है कहानी बा। धन्य हो भौजाई, धन्य हो, जय हो महारानी, जय हो महारानी, भौजी महारानी, जय जनम पाई, तुहिन हमार भौजाई बना। हाँ तो भैया बहिनी हरे, अगर हम कुछ गलत कहे हो तो बतावत जाए, ठीक है ना? और हाँ, हमार ननद भौजाई तो झगड़ा ऐसे लागिन रहे। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करिए।